इतना बतावा, छत इतना गन्हाता, साफ करवार केउ बटबई नाई किहा। ई चिरई कौआ कुल मारे हन, हग हग एकदम बेकार कइ दिहे हन। ये बुढ़उओ के साफ सफाई नाई करवावे के रहा, पता न का इतना बड़ा रूम बनवाए ले हन, न केहू रहै के न सहै के, और इतना कुल खबाड़ हो जाए। चला ऊपर से साफ करे, मना कहता साफ ही नहीं करी, इतना गर्मी लागत है, फिर भी साफ करे के पड़त कुल जवन हवे, इतना कचड़ा बा एमन। साफ करबू तो ही कोई काम आए। इतना साफ सफाई करा फिर भी अरे भैया, हमार छत बटोरा जिन, तू तो बटोर था, बटोरा, साफ कर, एक्कौ बटोरा, कोई फायदा नहीं बटोरे, हम बटोर लेंगे। साफो कर दिया था, उल्टा बेरी कहता हुआ रहा है साफ करे के। और का? छोड़ दे तो गन्हाबे करे। वो हम साफ करेंगे, तुम्हारे पास का है नहीं साफ करना। देखा सारा गंदा पड़ा है, कब साफ कर, मैं आ गया, साफ करना चालू कर देती हूँ। हाँ, इतना बढ़िया साफ कर देते हैं, चमका देते हैं, पोछा लगाई दिए, बतावत है, साफ है नहीं करत है जो। हम तो देखा सारा गंदा ही रहा। कहाँ गंदा बा, के साफ करत? हम ही तो करी थे रोज साफ, जौन हो गई। चला आज कर ले, लेकिन ई ना हो चाहे हमरे आने के पहले भी साफ रहा चाहे, ऐसे ध्यान रखू आगे से। हम रोजे ही साफ करी था, तो वही कहा था ना साफ कर तू, ना साफ कर तू, जौन हो गई। हाँ, तो अब ध्यान रखू आगे से, सफाई रखू। तब तो हाँ, ठीक तो है। चला सफाई तो कइ दिए, 500 तब दइ दे हमें साफ करनी है। अरे भाई, अब देब ना, तू करत पहले, पहले साफ करे, नहीं, पहले पहले पैसा तब काम। हम इतना साफ कइ दिए तब जौन हुआ, पहले पैसा तब काम। निकालो तो देबे, पैसा अभी पहले ले ले। तो जा लइके आओ, तब से हम साफ करत हई। हाँ, ठीक बा, तू कर। हाँ, पैसा लइके आवा। हाँ। जौन हो गई। ये बुढ़ऊ ना बहुत चालाक हन, काम करवाई ले ही, पैसा देबे नहीं करी, जवन हो गए, कहीं साफ कइ दे, हे कइ दे, और दुआर घर बटोर दे। इतना इतना कचड़ा एमन बाटे, पहले फोने बतियाई ले तो बताई, हमहू कह देते ही ना। हेलो, अरे कहत रहे कि जवन हउआ ई घरा दुआरवा साफ कइ दा, पैसा देइहैं। हम साफ करत रहे, बुढ़ऊ आन कहत हन, "तू केथा लाए साफ करत हऊ?" डांट देहन, कहत हन, "तू रहे दे हमार साफ करे।" फिर का हमके अच्छा पैसवा दे जवन साफ करे, कहत हन, "अच्छे से साफ कइले तब पैसा देबै।" ऐसे काम होत है कि पहिले पैसा तब काम रहत है? अरे तब का, बहुत चालाक हैं, जितना तू जानत रहे ना, ओसे ज्यादा ही चालाक हैं। 500 का, 1 रुपया पउबे न करबा, 500 बातें छोड़ दे। चला जाए दा, करे से हमार जांगर थोरुन जर जाए, हम बटोर देत हई, अच्छे से बटोर के एकदम चमकाए देत हई, लप लप हो जाए की। और का, लालच बहुत बुरी चीज है, लालच ना करे चाहे ना। हम बटोर के एकदम चमकाए देत हई घर में, और एकदम पोछा मार के एकदम मेंटेन कर देत हई। जाए दे, पैसा फैसा का होए, उ तो और हम सोच वैसे कह दे, देखी का कहत हैं, तब उतना ही कह देहन जवन हउए। हाँ, और का? नाही, हमें के का कहे, हम आपन कुछ साफ सफाई कइ देत हई, नहीं सब कहे घरे में पतोह रह के दुआर मुहार गन्हात बाटे, तो हम कुछ साफ सफाई कइ देत हई। चला ठीक, चला ठीक बा, कइ देत हई ना, ना वो दही उनका शांति तू दी है ना, तो हम नहीं कोरी से बोलत है। चला ठीक बाटे, जवन हो गई। चला ठीक बा, रची अंकर बटोर उटोर के साफ कइ देई रची, नहीं तो मने मन में गरियउबो करिहीं कि जवन हमार साफ सफाई ना करस घर दुआरे के। कुल मार चिरई कौआ कुल हग आए हैं, के कुल साफ करे जवन हो गई। कितना बेकार लागत है, लेकिन फिर भी मजबूरी बा, कइ देई जवन हो साफ सफाई। पतोह है घरे के। हाँ, और का, जब मनइयन सज जात हन, नीक लागत हन, मेहररुअन नीक लागत हन, लिपस्टिक लगाए लेही, तो उससे घर दुआरवा साफ हो जात, उहो नीक लागे। और का, चला ठीक बा, रखत हई ना। और कुछ कहबा का? हाँ, और का, और तू कहीं न कह सकत है जवन हौ। चला अच्छा ठीक बाटे, रखा भाई, हमें बहुत काम करे के बाटे जवन हौ। हाँ, हम घरौ बटोरना, किचनौ साफ कइना, कुल काम कइना। चला ठीक बा, रखा। हाँ, रखी। ठीक बा, ठीक बा। तनी बटोर ले रचकाऊ, रखा। हाँ, चला ठीक बा। ए भगवान, जल्दी जल्दी बटोर ले जा। चली अब रच के नीचे पोछा ओछा मार दे। चली फटाफट कुल साफ सफाई कर दे जवन हो गई। अरे बाप रे बाप। ये बंद कर दे। हाथ गोड़ धो लिया। ये बुढ़ऊ नल गड़वावत रहे, ना कहे रच के जगह है, इतना ही बा, नल ना चला, हमसे कैसे भाई? बाप रे बाप। बहुत गर्मा था। चली रची किचन में काम करी देखी। ए, पंखा चालू कर दे, पंखा चालू कर दे। अरे बाप रे बाप, काव बनाई, काव खाई, कुछ समझ में नाहीं आवत हमका ये। चलो अच्छा, खाना बाद में बनाई लेबै जवन हो गई। जाई पहिले सब्जी तोड़े आई तो बताई।